भिड़ू। ए भैया, विजय बाबू घर कौन आटे? ये घर है? अरे, गाड़ी में खड़ी है। ओह नो! काकी प्रणाम। काकी। का भैया? जमीनिया जौन कहत रहू हमका, हाँ। जमीनिया हमके चला दिखाई दे। हाँ। अल्ला, 1 लाख रुपया बयाना लाए बाटी। चला, 1 लाख बयाना लाई ही और जौन दिन चलब हुआँ लिखावे। हाँ। हमके जमीनिया भाई दिखाई दे चल के। हाँ। जौन दिन हुआँ चलब लिखावे ना। हाँ। वही दिन का बोलत हैं, हम तोका 4.5 लाख हूँ तोका तुरंते दे देब, ओके बाद तू लिखो। हाँ। जान दिया? चला, मैं दिखा दे जमीन। देबा बेटवा। हाँ, हाँ, जमीन ये तरफ को दिखा दे, 1 लाख बा ही। एका गिन लू भाई, चला भाई, भाई गिन मार दे। मैंने हमको जमीन ये दिखा दे, जमीन ये देखे मेरे बहुत उत्साहित भाई। आवा। ये या जमीन ये काकी? हाँ, कौन आटे है ये वाला का? ये बेटवा। अच्छा, ये आटे? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, यही या। का बोए रहे हो अबकी हमन? बजड़ी बोए रहे बेटवा। बजड़ी बोए रहे हो? हाँ, यार, हियाँ से लेके वहू। राजी, ई ता खेतवा को गेंडहा देखाता है, देखा कि बजड़िए नान नान गेंडहा गेंडहा भवा है। अरे बजड़ी ना है बेटवा, खेतवा बहुत बढ़िया। काकी हो, एक बात बताई तोका साफ साफ। हाँ। ई एक काम करा काकी, के 50,000 कम करा, कहाँ खेत गेंडहा बाटे, बस इतना ही है। बेटवा बहुत सही है, चकरोटे कारी बे, चाहे घर बनवा, चाहे जो वही, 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 चकरोटे कारी वही ठीक है, खेतवा गेंडहा देखाता, कहाँ के देखा नहीं, घर दुआर ये देखा, ये बेटवा सब ये देखा यार। ना, ना, गेंडा, अरे, गेंडा, बजड़ी भाई, नाई भाई, बेटवा, गोहूँ, वोहूँ बोवा, पियरा बोवा, घर बनवा, चाहे जवन करा, बेटवा, बहुत अच्छी जमीन है। हाँ, तो हाँ। ठीक है, काकी जानती है? हाँ। तोका हम 50,000, तोका 1 लाख रुपये दिए नहीं? हाँ। तोका जौन बचे, हाँ। तोका हम पट्टी चल के जौन लिखे चलबू। हाँ। ये बतावा, हमारी तोका लियावे, लिखे के कुछ अपने आप टेम्पू पकड़ के, ये अपने बेटो लिया कहू। नाही बेटवा, हम बेटवा के चोरी बेचत है बेटवा, अच्छा, हमका अच्छा। जनबे नाही करत, का हम बेटवा के पता है। जौन है, फिर एक काम करा, चुप्पे बेच दिया है। हाँ। आप पापा जी से पूछी हो, खेत बेच रही है? का पापा से पूछी तोहरे? पापा के चोरी हम बेचत है, हमका तोहार पापा जानत मानत है, हमका खियावत पहिरावत है। रुको पापा जी। ए, ए, भाई, भाई, बच्चा, यहाँ, यहाँ, यहाँ तो टाफी देखिए। के यहाँ का थी? ना दिया। अरे, तब तो बोला होता, अब का करबू अब? पता तोरे लड़का हमरे ऊपर भड़क न जाए। का करी है? हमका खियावत पहिरावत है। का करी है? लोग का जानती है? तो पैसे का रखना है भाई, यहीं छोड़ लेंगे तो तोरे ऊपर कर दिया तो। पापा, पापा, हाँ? जमीन बेची है, खेत। खेत बेच दिए हैं? के आए बे? एक लोग आए हैं। नहीं। चला तो। का बेचवाई खेतन का हम? अपने मन के काम करेंगे। क्या बेचवाऊं जमीन का आज हम? अरे काकी जानती है, हाँ भैया। आजकल के सब घरे बेचते। हाँ। का भाई? तोहार दिमाग खराब हो गया है? हाँ, हमार दिमाग खराब है। काहे के? तू काहे जमीन बेचत है? बेचत है, हमका खियावत है, पहिरावत है, हमका हमार खर्चा जमीन में तू मार, घुटकी मर गया वो तू। हमार जमीन है। जमीन हम। हमार जमीन है, बेचत। जमीन बेचत है तू? हाँ, बेचत। कहाँ खात है तू घरे में? घर में खात है, कहाँ खात है? वो गाँव वाले खियावत है? हाँ, हमका गाँव वाले दिमाग नहीं खराब करो माई। का हमका खियावत, खर्चा नहीं पूरा होता, हम अपन हमार जमीन हम बेचब, हम कैसे मार जमीन बेच के देखा हो? तू जमीन ले आया भैया तू? जमीन देकर ना बिचाए तो बता देता है दलाल। तू निकल अब तू यहीं से। जमीन ना खरीद सके ना, जब तक अगला आदमी हमका बुलाए ना, वैसे कैसे जमीन खरीद? जमीन ले ही आ जा तू। माई तू दिमाग नहीं खराब करू, तोका बता देता है। बेचब जमीन का करी? काहे बेचबू जमीन तू? हमार खर्चा कैसे चले? ना, ना, लड़का कहाँ खाइए, कहाँ रहिए? का करी? तू अपन लड़का देखा था, माई देखा था? हाँ, माई देखा था। हम कहते तू जैसे लड़के ना, ना, खेत है, वो बेचत ही चले, चले यहाँ है। तो माई के देखता, खर्चा पूरा करता, ना बेची थन। का तू भूखा मरत दिया हाँ, तू? भूखन मरत है हमका। हाँ, मरत दिया। कतौ नमक और मार बहा देता, रेल के बहा देता, घर में बैठ के। देता, हम ऐसे रहबे, हम ना खाब, हम ना रहब, हमार जमीन है, हम बेचब। होश में आओ तो बता देता ही, जमीन ना बेचाए। हम प्रधान के फोन लगावत हाँ, लगाओ प्रधान फोन। हम लगावत है, भैया प्रधान, रच के चला आवा बेटवा, हमरे गाँव नाम तो रच के आवा, ये मैं खेतवा के लगा, ये मैं खेतवा के लगा, चला आवा भैया। हाँ, देखिए प्रधान का करत है राखी भाई। प्रधान फैसला करिए हमार, हाँ, हम जमीनी के। हाँ, बिल्कुल फैसला करिए। देखत रहा भाई, तोसी हाथ जोड़े ही, हमार जमीन बिचाए ना, एक दान लेहा। का बात है भाई, इतना भी फोनवा कहे रहू? फोनवा कहे रहे बेटवा, हमार जमीन, हमार जायदाद हम बेचत है। ना हमका बेटवा चाहत है, ना हमका पतोह चाहत है, ना हमार खर्चा चलावत है, ना हमका तेल ले, ना साबुन देत है, ना खाना देत है, ना कपड़ा देत है। तो का करी हम? हम अपन जमीन बेचब, अपन जीवन बिताऊ। सही है। का करी फिर? तो का कहता, का कहता हो? का प्रधान जी, तुहूँ आई कहता है, सही है। जब उनका तू सेवा न करबा, खाब खियउबे पियउबे ना, कपड़ा लत्ता न देबे, का करिहैं हो? हम कहते कहाँ से पहिने यहाँ ये? कहाँ के पहिरे यार, देखा था धोती का हाल भई बा यार इनके। हैं? देखा प्रधान जी, हमार जमीन ना बिचाए, अगर जमीन बेचिहैं तो जान ले कि बहुत अनर्थ होइ जाए। तू रोक लेबा का? रोक लेबे? बिल्कुल रोक लेबे। कैसे रोक लेबे? रोक के दिखावा। जमीन इनकर है। जब तू बनया कतौ ना, तो उहिम तोहार अधिकार है। इनका जमीन है, बेचे, दान कइ दे, चाहे जौन कइ दे, तो रोक नहीं सकते। अगर तोका इनका जमीन ले जाए, इनका सेवा करा, ठीक है? सही कहा था प्रधान। हाँ? सही कहा था। अगर सेवा करबे, ठीक है भैया, आपके है। अरे, हम वहीं आ रहे खरीदे। अच्छा, आप जमीन ले आइए। हाँ। अगर तू इनका सेवा बर्ताव करबे, तब तो ठीक है, नहीं जमीन इनसे बेचवाई देबे इनका, ठीक है? रोक ही नहीं पउबे तू, कुछ ना कहि पउबे इनकर, समझे? का माई, ऐसे होए? ऐसे होए बेटवा, का करी? हमका के तो फिर दा, हमार खर्चा पूरा करे। बोला, नहीं तो का कहा था? जायदाद बेचब। का कहा था, बतावा? सेवा करबा, जमीन बेचे? महतारी, तोहार सेवा करब हम। ठीक है, करब। जमीन बेचा जिन। ना बेचब। अरे प्रधान जी, बात बोलते, देखा, हाँ। देखा, जमीन ले आए बाटी से कोनो बात ना, हमरो अंदर दिल है, हम रहम जानी थी। देखा, ये अगर जमीन ना बेच दिया, ठीक है, इनका दुनिया के समझावा, ए इनका मेहरारू, इनका लड़किया, बच्चा सबके बुढ़ापा के सेवा करें, बुढ़ापा मनई कहाँ जाएंगे, केकरे भरोसे रहेंगे? सही कहा था। हाँ? ये सब ध्यान दे। माई, तोहार सेवा करब हम। ठीक है, चला। तू चला घरे, तोहार एकदम जान ले, तोहार पूरा सेवा होए। अब जमीन माई बेचा जिन, तू घरे रहा, जौन तोका खाए के हो तो हमसे बताओ, तोका हम लाइके देब। अरे यार, हमेशा तू थोड़ी यार, अपने मेहरारू को समझावा यार ना। हम समझाए देब के। देश परदेश डोल जात हन बेटवा, तनका मेहरारू कुछ करत हन, तनका मेहरारू ना हमका खाना पानी दे। सुन ही लिया, लास्ट वार्निंग तक छोड़ा नहीं तोका, बीच में फिर आओ, तो हमारे लगे फोन करू, ठीक है? करब। अगर जमीन रोके ही जाए, ध्यान दे ही चीज, नहीं जमीन बेचे रोक ही नहीं पाओगे। नहीं माई, तू चला घरे, जमीन बेचा जिन, भाई तू जा हो। ये मैं प्रधान जी यार, हम तुम्हें 1 लाख रुपये माई दे यार। कमाई तोका पैसा दे ने? हाँ, दे। नहीं देंगे पैसा वापस। नहीं, 2000 रुपये माई दे दे तू। चला, 2000 दे, दे दे। दे दे, अब माई बेचारी परेशान। ले अपने हाथे दे 2000। हाँ, हाँ, ले माई। तो 2000 ले ले। देख ले, दूसर के हुआ बुढ़ापा कितना देव ना ध्यान दे। अरे यार, शर्म कइ ले। ठीक है काका, हमसे गलती होइ गया, हम हाँ, देखा, जमीन, महतारी सेवा करब हम, जमीन नहीं बेचे। हम व्यापारी है भाई, और अंदर रहम दिल है, हम मोहब्बत जानी थी, महतारी हमरो घरे में बा, सब समझी थी। अरे ध्यान दे यार, हमका था जमीनी को लालच जा लिए जा। जा तू घरे जा, भागा तू। जा महतारी लिए जा। पैसा पाई गए हो? एमा 500 दे दूंगा, दारू, दारू। देख ले, प्रधान, देख। चला। ए, अरे पैसे छोड़ा। पैसे में से चौन्नी गिन दूँ इनका। नहीं भैया, अबे मतलब पैसा ना दूँ। नहीं, प्रधान जी। करता है। नहीं, प्रधान जी, अब इनका का भरोसा करबे, बतावा? इनका का चलो, माई, चलो। रुक, जब वो ले यहाँ। रुक जा 1 मिनट, मोबाइल ये हमार का भाई। दे हो मोबाइल ये तो। चला बोला, तो हम वीडियोग्राफी कर। चला बोला। का बोला भाई? बोल बे, एक माई क सेवा करब हम। तोहारी रिकॉर्डिंग रखी रहे, अगर तो जा प्रधान। चौकी में ले जाके प्रधान, ए भाई। मरवाओ तो। ए प्रधान, प्रधान, ए मुझे देखा। इनका का भरोसा करब, देख ले, का अरे भरोसा भैया ना, एमसी बड़ा हम ही। टेंशन तू रखी, चला बोला। माई, अब तोहार सेवा करब। ठीक है, अब जमीन जिन बेचू। ठीक है। जो तोका कमी हो तो हमसे कहू, तोका हम लाइके बाजार से देब। हाँ, ठीक। लेकिन माई, जमीन जिन बेचू, हमरो नान नान लड़के बच्चा है, कहाँ खइहें पीहें, मर जइहें, बिना भूखे सारे मर जइहें सारे। हमरो लड़के बच्चे के मया है बेटवा, लेकिन का करी जब तू हमका नहीं माई, हम बेचब भैया, प्रधान जी, प्रधान जी, एकर गाड़ी रखे रहे भाई, इनके भरोसा नहीं ना, अब देखा। ध्यान दे, देख ले पूरी रिकॉर्डिंग तो भाई, अगर यार, भैया, सुनो। हाँ। माई, रच्चू तोहार अगर कराई, जमीन ना ले तुरंत हमें लगे फोन करो, अब की इनका छोड़े के ना आए है। हाँ, बेटा। हाँ? अब की इनका लगे चलो बंद करवाई। चल भाई, चल, चल। चल, ये क्या? चलो। चल के मारो, पकड़, मार। हाँ, ले।